का करत या हियाँ बैठ के? का बा मौसी? आई मुड़वा खोले या तो केहू देखात ना है। अरे मौसी, अपने हाँ? मुड़ ना मून सकतू, तोहरे इहे सहूर है। अरे मौसी, अपने घरे में बैठी है तो का मुड़ मून? घर में बैठी है कि दुअरवा झोटा खोल के बैठी है, देखावत या का केहू का? नाहीं, काहे देखावत ही? तो का करत या हियाँ बैठ के? कुछ नहीं, ऐसे ना। हमार नाम प्यारी है, लेकिन हम अही ना। ठीक है? हाँ, जैसे तू समझत या, उस तरह हम अही ना। ये टंगरा हिलावत बैठी है, टंगरवा तोहार काट देब पकड़ के, जान लू एक आध दिन। जोने का जुल्फी बड़ा लगा, सब तेल लगावा। अरे लगाए यही तेलवा। हाँ, तेल लगाए के एका जौन से ई देखावत या ना, सब मुँह, और वो अगर हम ना रही, तो बतावा, झोटा खोल के बैठी है, और उनका देखावो नहीं करते। जौन यहाँ वो करावत होंगे ऐसे, तबे तू करत क्या है? और वो मोबाइल में वीडियो बनता है बैठ के, वीडियो उडियो बनावब छोड़ दू, बता देत ही। चला काम करा। ठीक है, बैठी जात ही। यहाँ आई के। ले मोबाइलवा। हाँ, दे। जा दे इनका, फिर देखा है का करती है, जौन ज्यादा बन जाती है। तो हवा चलती है, आई हमार मड़ही बार बार उल्ट जाती है, हम का कही, एका समझ में नहीं आवत है, कैसे एका बनाई, एको गदेलो नहीं ना कहीं। का कर दिया दीदी? अरे जानती है, मड़हिया हमार यहाँ गिर जाती है। ई का रख ले है यहाँ, देखत है, जेन तरह रख ले है कि पूछा जी। एका रखे ही काहे बिना ना, एके कॉलोनी पास है। कॉलोनी पास है, हाँ। हुआँ रखे यहाँ, एका जिया यहाँ। एक तो हवा चलती है, मार उड़ उड़ आँखी में जाता है। एक ठिक मड़ही रखे ही, जहिया ही कॉलोनिया मिल जाए ने, तो बनवाए लेबे, एक उजार के बहाए दे। हाँ, बड़ी बहाए देती है। हाँ। ई जब आई तब देखी थी, चूता ही रहा था, काज अब का करी, चुआ तब तो भाई, अब सब तो एका उजार उजार के फेंक दे का, रखा उखा ना। अब देखत यहाँ भाई, इसे ताई मून देबै ने, ऐसे के जान ला बन जाए, यहीं पे प्रधान कहे हा कि एका मड़हिया रखे रहा ना। अच्छा, का सिखाए या उनका? बैठ के दुआरे बैठ के वीडियो बनावे? वीडियो बनवत रही। तो का करत रही? का जानी, हम तो इहे सिखाए या, हमका लागत है। अपना तो सारा दिन काम में बिजी रहत, उनका आराम से छुट्टी सवार छोड़े या आराम से बैठी रहा, झोटा खोल के दुआरे बैठी है ना भाई, समझा, समझा, समझे लगी है, का करे? दुआरे बैठी है, अगर हम ना आए होत तो बैठी रह जाती न हुई, आ सब देखत रहे ने। हमरी तोहरी के नाहीं होइ जइहैं, तो उनहू सब जाने समझे लगी हैं। जाने समझे लगी हैं। हाँ। एक मड़ई ओड़ई छोड़ा, चला उनके लगे। अच्छा, चलो ठीक है, चलो देखी का करती हैं। हाँ, का करी तो इंदु जी की प्यारी मौसी आई हैं, जिउया ली हैं। अरे का बताई तोहका अबे। देखत ये हा? देखा, देखा, इही बरे तोरे हियाँ आइत ना हम। कब से देखत ये माँ बुराई करत बाई। बुराई कहाँ करती है? बतावत या हमरे मौसी यहाँ इतनी नीक यहाँ हर एक नीक यहाँ है। कहत यहाँ कि जौन आई गए आफत जिए हमरे। बतावा इनके जिए का आफत है, इही बरे हम आइत ना, हमरे गुस्सा रहत, लेकिन ये चाहे जितना बुराई करिए, हम जाब ना मौसी। हाँ, कुछ ना। आ ये फिर खोल के बैठी, अब अभी हम समझाए के गए हैं इनका। बस। देखावत या का? कहाँ देखो, इहे करत ही। नाही, बुराई उराई ना करत रही, कहत रहिन कि मौसी यहाँ चली खाना वाना बनाई। खाना नहीं पीना हमका दे दिए, एक आध दिन देखो चुपके से जहर खाए के सुलट जाबी। हाँ, इहे कहत रहे, इनके सुनात सुनात नाही। अरे मौसी, उमर उमर होइया, तनी के लेगा तो सुनात सुनात नाही का। हमार नाम प्यारी मौसी है, कनवा खोल के सुन ले, प्यारी मौसी है। हाँ, ठीक है? हाँ, सुन। हाँ, ओकरे आगे अब कुछ बोलू जिन तो नीक है। ठीक है, और दुनो जनी आपन इनका समझाई द्या। चलो ठीक है, समझाई दे। जा, हटा, ऐसे से तो दिमाग खराब हो गया हमार।